बहुत ज्यादा जिंदगी में कष्ट और मुसीबत है, ए भइया। अरे बनवारी भइया। अरे का भय यार सुखे, बड़ा परेशान नजर आवत हो यार। अरे बनवारी भइया, जवन लड़किया तू हमके नाय देखाए रहा, अरे यार, उहीं के बार बार फोन आवत है यार। अब जैसे बनवारी भइया, तू ई बात त अच्छे तरीके से जानत हो कि ओकरे एक आँख नाही है, तो हम ओसे शादी कहाँ करब? अरे तोहरे लिए तो वही कुल मेर लड़की मिलिहैं यार। लेकिन बनवारी भइया, ओकर त राजू एके गोड़वो नाई दिखाई पड़त रहा। अरे यार सुखे, जब ओकरे एक गोड़वा रही तब त दिखाई पड़ी। अरे, त ओकरे एके गोड़वो नाही रहा का? अरे हाँ हो, माने हम झूठ कहब यार? अरे बनवारी भइया, हमके लागत रहा कि ओकरे एक गोड़ नाही है, तब्बे तो हम कहेन कि तनिक आपन सड़िया ऊपर उठावे, ओतने में तो ओकरे घरा वाले गुस्साए पड़ेन। अरे ऊ मारी नाय गुस्सान रहेन यार, तोहार कहे के तरीका गलत रहा सारे। अब तू कहत बाटा कि सड़िया ऊपर कइके दिखाओ, माने एह मेर कहे चाही बे? तोहें कहे चाही कि बस उहे खाली गोड़वा देखे के रहा, उन खुदे अपने आप दिखाई देतिन, और गोड़ न रहा तो खुदे तोहें बताइ देतिन कि भइया खाली एक गोड़वा नाही है बस। अब तू कहत हो सड़िया उठाओ, ऐसे थोड़ी नाहीं कहा जात केहू के। अरे बनवारी भइया, अरे ई त भगवान के कृपा रहा जौन हम बच गए, नाहीं त हमार जीव बाझ जात हो। अरे हाँ तब का, बताओ इतना भोली भाली लड़की, ओकर तो सत्यानाश होइ जात। अरे यार बनवारी भइया, अरे ओकर का सत्यानाश होत हो, अरे जिंदगी के हमार सत्यानाश होइ जात। अरे हम त हरगिज न जाइत, ई त तुहिन कहै लगा कि लड़की कैसो भी रही हम कइ लेब, यही के नाते हम गएन हैं। अरे यार बनवारी भइया, अरे तुहूँ जौन जौन बात करत हो यार, अरे एह मेर के कैसे कइ ले यार? बताओ, जब एक अखिए नाही है, एक गोड़वे नाही है, अरे कम से कम हाथ गोड़ मुँह सलामत तो रहे चाही। अच्छा हमका ई बताओ, जब जेकर पूरा शरीर सलामत रही, ऊ तोहरे साथ शादी काहे करी? बनवारी भइया, तुहैं ई बात नाही लागत है कि तू हमार बेइज्जती कुछ ज्यादा करत हो? बेइज्जती ओकर होत है जेकर कोनो इज्जत होत है। बुरा मत माने यार सुखे, तोरे नसीब में सुखे सुख लिखा है। अरे बनवारी भइया, ऐसे सबई कहत है राजू, जेकर शादी बियाह नाय भ रहत, ओके सब कहिहैं कि तोरे जिंदगी में सुखे सुख है। और आपन मत भूलो, जब तोहार शादी नाय भवा रहा, तो रिश्तेदारी के मुहारे पे जाए जाए बैठत रहो तू। तब तू ई बात सोचत रहा कि कोनो मेर हमार शादी होइ जाए, केहू करवाई दे। अरे हमार तो नसीबे खराब है यार, का बताएं हम। अरे तोहार नसीब नाही, तुहिन खराब हव। हम तो कहत हैं यार सुखे, तू सदिया कइ लियो, देखा कोनो मेर इधर उधर कइके तोहार हम रिश्ता लगवाएन, और ऊ लड़की देखा कितना ज्यादा हमदर्दी है, तोहरे पास बार बार फोन करत है। अरे यार, हमदर्द नाही, सरदर्द है ऊ। हमका तो लागत है कि बझावे के सोचत हो तू हम्मे। आजकल के तो भइया जमाने खराब है, जेकर भलाई करे के सोचो वही सर पे चढ़ी जात है। अरे हो देखा, छेदी काका के पुलिस उठाए लइ गए। तब हम गएन थाने पे मामला रफा दफा कराए। अरे का बतिया रहा हो? अरे ऊ लंबरदार से हफ्ता मांगत रहेन, पुलिस सूचना पाएस, उठाए लइ गए उनका। जब पुलिस उनका पकड़ेस तो छेदी काका कहत बाटन, "अरे यार हम छुट्टा मांगत रहे यार 500 के।" तो पुलिस उनसे कहत है कि कट्टा दिखा के मांगा जाता है छुट्टा। अरे राजू, अब उन बुढ़ौती में यही सब करबे करिहैं। खट के कमाई के जांगर तो है नाही उनकरे पास, अब यही सब करिहैं ना। अरे ई साइत तो रोज कोनो न कोनो मामला रहत है। अरे हाँ तब का, घर गिरस्ती वाले आदमी कहाँ कब कौन मामला होइ जाए, कुछ पता ही नाही चलत है। जहाँ पहुँचे चाही वहाँ नाही पहुँचत हो तू। अब चलत बाटी घरे, देखी कोनो मामला होए रफा दफा कराई। तू हया एकदम से भट्ट गंवार, तोहरे पास खड़े खड़े हमार पूरा के पूरा टाइम खराब होइ जात है।